तेज घाम है, एमन काव गोरुवई चरें। ऊपर से इतनी तेज गर्मी, अबे मई जून लागे द जैसे आग बरसे। हमरे घरो वालन का समझ में ना आवत है। इतना देर से हियाँ चरावत है, कम से कम पनिये पियाई जाए। और एक ठी गोलुआ है, ई सार कतहूँ खेले निकर गए होए। हट रे, हट, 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 हट। लावा चला जाए, नहीं तो गोरुवे अबहिन दूसरे खेते में पड़ जाइए, फिर बेफालतू ओरहान जाए। एक बार हमरे बाबू चापब चालू कर दिए, फिर रुकिहैं ना, एक ना देखिए कहाँ लागत है, कहाँ ना है। बूढ़ा मारे पतोहिया के हे बाबा ना, बूढ़ा मारे पतोहिया के हे बाबा ना। अरे वाह, ये गुलहरी के पेड़े के तरे जान ला बड़ा सुकून रहत है, गर्मी का एहसास ना होत जान ला। हाँ, एकदम ठंडी ठंडी हवा लागत है। हाँ, कहाँ गए हमार नतियो, एक्को नहीं देखात है, पानी वानी मंगाए के पी ली, थोड़ा राहत होत है। अरे हुआँ का करते पेड़वा पे नतिवा ते? उतर नहीं बन, गिर जाबी, गोड़ हाथ टूटे। यहाँ पहले, यहाँ आते। भाई के का भाई? अरे बैठवा, तू तो रोबात है यार, अबहिन गिर जाबा पेड़े पर से, गोड़ हाथ टूट गए। तोरे दादी हरे काव कहिए, कहिए गोड़ हाथ टूट के हमरे नतियो के भेज दे यहाँ। सही है कि ना? हाँ। यही लिए पेड़े पे न चढ़ा, यहीं आराम से बैठा। ठीक। नाना, 2 ठे रुपया दे दा, मलाई खाबे, बहुत जोर से मन भा भाई। बेलना इसके मुँह मलाई खाए के मन कहता, आज मलाई खातिर कहता, कल तहा मेहरारू के मन कहा लागे, कहबा मेहरारू हमका दिलवा, त कहाँ देबे? पक साले, पैसा ना हमरे लगे। दे दा नाना, बहुत पुण्य मिले। अच्छा ठीक है, चला फिर हमार गोड़ मीजे तो तोका 2 रुपया देबे। हमरा से खाना काहे छोड़ गइला बहरवा बलम जी, लाइन मारेला देवरवा बलम जी, लाइन मारेला देवरवा बलम जी। अरे वाह नातिया, तू ऐसा गोड़ मीजा हमार, जान ला सात जनम के हमार गोड़े के दर्द खतम हो जाई। नाना, अब तो दे दा पैसवा, अब तो तार गोड़वा तो मीज दी है। हाँ, पैसवा देत ही, रुका रहा, जा एक काम करा, घरे से अखबार ले आवा और बेहना ले आवा, काहे से कि हौना बहुत धीरे धीरे चलते, थोड़ा गर्मी लागत है। जा ले आवा जल्दी, दौड़ के जा। ला नाना, अपन बेना और अखबार, हमका सीधे साधे दे दे पैसा, हमार दिमाग ना खराब करा। अरे यार, तू तो गरमात हा, बैठा बहिन, देब पैसा, काहे इतना परेशान होता? तुहें देब पैसा, जाते बहिन कुल्ला कइ के आई थी, तुहें देब, चल के निकाल के अपने थैली 2 रुपये वहीं रखे ही घरे, ठीक है? जा तब तक खेला, जा। लाके बुढ़ौना पैसा वैसा देखना का, दिमाग ऊपर से ही खराब करे रहत है। करे हे हियाँ, तहार भैवा हुआँ साले कब से सबेरे से गोरू चरावत है और तू साले नहीं साँड़ इसके घूमत है, इना को लइया के पानी ले पी ले, प्यासे मरत हो हुआँ गर्मिया में। हैं? तो समझ में ना आवता कुछ का रे? चल जा पानी लेके जा, दे के आओ का, भागे। बिलल्ला। तो मैं का करी, हमें समझ में ना आवत कि बाबू हरदम हमें इनके चिल्लात हैं। लागत कौनो हम कमो ना करी, ते एक माँ चिल्लात हैं। चला अब जाए द्या, जाई भैया के पनिया चोखाए आई। नई झुलनी के सैया बलम दोपहरिया बिताई दाना। अरे गोलू बेटवा, थोड़ से पनिया मौक दे दे, से पी ली तो लइके जा। तोहरे एतना चटका बारा बा, तू वह नलका बा जाके पी ना लेते। अच्छा ठीक है, जाते, भाग, भाग यहाँ से। आजकल के लड़कन का कुछ कहा भी लायक ना है ना। हम ही जाई पी के आई पानी, तो प्यास लागी है गर्मी के मारे। मारे यहाँ ये गोरुए परेशान करके रख देते हैं। अगर यक्को जनी झुल्लुर के खेते में चरे गऊ ना, तो मारब एक एक जनी गोड़ टूट जाए, बता देत ही। ऊपर से गर्मी एनहु परेशान कर देहे। लंबरदार पनिया पिया, तो ज्यादा जोर चटका बारे रहा हुई। अबहिन दुइ हाथ मारब ना चटका भरे। तोरे जा एक बार हुआँ कलम गिरबा सारे। अच्छा, जल्दी से पानी पिए के बोतल ओतल दे, हम जाई घरे। रुक जा, तोका पनिया पिया आएंगी सारे। का रे, हियाँ आव। सारे नहीं के पेड़े चढ़ के तनहन सिया डंडी खेलत हैं, आवत तनहन का एक एक गोदा मारी सही भैया बहन, गोड़ हाथ टूट या गिरा पेड़े पर से, समझ में ना आवत। चल यहाँ। का है बाबू? अरे बाबू के नाना साले, एको काम करे ना, जौने काम कहो इतना घूमे निकले। और का रे, पेड़ो चढ़ के सिया डंडी खेलते गिर जाबी, गोड़ो हाथ टूट यही तो है। बक, बक साले। जाके साले गोबर बहा देना, ता मुँह हाथ गोड़ा टूट डालब साले, हरामखोर कुत्ता। आवत है हम। ई बुढ़ौना त अउर रहा, जैसे के बेटौना चोर होई जात है, वैसे कुकुर अस मुँह लइके पहुँच जात है, एका लइके चला जात है। सही बोले रे, अब की इनके बेटौना आइस खेलना, इनहू खोपड़ी फोड़ब, इनके बेटौना खोपड़ी फोड़ब। आज तो बोल दो, अगर आज के बाद हमरे नाना के बारे में बोलियो, तो दोनों जने जोटा दियब लड़ाए, मरी जाबो। ज्यादा जबान चलती है तो हाँ, कैची है? अब एक तमाचा मारब, जाके अपने नाना के गोदी में गिरबा। उनके मारे नाना के गोदी में गिरबा, हमरे मारे ना जाके अमेरिका गिरबा। जाते मेरे नाना बतावे, तोरी समय हमका अड़कावे दिया और डांटा दिया। भाग यहाँ से। तू देख ले, तोरे नानो के देख लेबे, देखी का उखाड़ लेथे। भाग। जल्दी जाना, खिचड़िया जुड़ाओ जाए। दिन के काम करत थक जाई, खाना बनाओ, रोटी पकाओ, सब कुछ करी, तो ना भैया बाबू कहीं खाना बनाओ रे, अकच्छ कर दिया। Oh no! अरे बर्तन माजे का, पूरा किचन साफ करे का, हम का करी? बाबू तो अखियाँ फूटन गा है, जैसे कुछ दिखावन ने, इना कि अपने बड़के बेटवा के सदिया कर देते, तब वो फुर्सत होए खाना बनावे से। का रे बिटिवा, खनवा बना कि नाही अबे तोहार? हाँ बाबू, 10 मिनट रुको, खनवा बना के देते हैं। अच्छा ठीक है, हम बैठा ही, लइके आवा बनाए के। पता नहीं कितना बड़ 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 बोल, कमवा करे थे तबो बड़ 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 बोले ना हरदम। का हो, गाँव तुहिन अकेले गोरू ना चरावता, समझा? साला तोहरेन गोरू हमरे खेते में पड़त है, जैसे घरे से होई के आई तो देखी ता गोरू हमेशा खेते में हमरे पड़ा रहत है, और घरे से लौट के आई तो देखी तो हमेशा चापे पड़ा रहत, उर्द साला खा खा के एकदम मारे या बैठा दे या हमार। का करी चाचा, हाकत तो वही जानवर है, हमरे बस में थोड़ी ना है, चरिन लेता है, उमन हम का करी? का करी, ई सब बहाना हमका ना पेला, हम ऐसा आदमी यही ना, यही पेला तो न्यूक्लियर बम इसके दग जाओ। ज्यादा ना बोला चाचा, ता खेत चरिया तोरी मेहरारू ना छेड़े है। ये साला हमरे मेहरारू कर। अरे आवा तू। दादा हो। का बा रे? काल लड़े बेटो, तोरे बेटे को मारता है, जल्दी चला बगिया में। ओके तनी बड़ी हिम्मत कि हमरे बेटवा को मारता। चल तो आज बताई, गोड़ो हथो तूर के समझिया दे भाई। अरे बस करा झुलुर भैया मारे का, कुछ हमहू के मारे के ता बचाए रहा, काहे कि इनके गोरुआ हमरो उर्दुआ चरे है ना। अरे तवा सुक्का में देरी करबा, ले मारा, अब हम आराम करी, मारा का सारे का, और मारे का हेड शॉट मारा, लेग शॉट मारा, सब शॉट मारा सारे का। अरे बाप रे बाप, हम तो सुनिन हमरे लौंडो के एक्के जने मारता, ये दू दू जने मिलके मारता। रुक जा, बतावत ही तो दोनों जने के हम। अरे ऐसा करा, बाप मिल गया, हम मौके पे ना ऊपर हाथ साफ करा, अरे मारा सारे। बिल्कुल। अरे, हमारे बाबू छोड़ा, पहले ये काम। अरे रफ्तार सारे का। No, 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 no. Radhe राधे दोस्तों, तो कैसी लगी ये न्यू वीडियो? गांव के बच्चे बहुत शरारती होते हैं, तो वीडियो देखकर ज़रूर बताएं दोस्तों कैसे लगी, कौन सा पार्ट सबसे अच्छा लगा। तो लास्ट तक वीडियो ज़रूर वॉच करना और बताना कैसी लगी वीडियो। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए राधे राधे।